रे? ऑपरेशन करवावे। ऑपरेशन करावे के? हाँ, प्रधानी लड़ी। प्रधानी लड़ा तो तुम कब्रिस्तान जाओ। कनेक्शन करवावे के। कब्रिस्तान जाओ। हम यहाँ आए हैं ऑपरेशन करवावे। कनेक्शन करवावे के। कनेक्शन करावे के? हाँ। प्रधानी लड़ी थे। कंपाउंड तुम जाओ। ए, पहले हम अरे भैया, पहले कब्रिस्तान जाओ। अबे हमका करे के में? अबे यार, पहले हम आए हैं यार, पहले हम करेंगे। कितना पढ़े हो जो आए हो, कने ऑपरेशन करवावे आए हो? कितना पढ़े हो? और का? कितना पढ़े हैं हम? जाना तो कुछ। हाँ, कितना पढ़े हो, ये तो बताइए। हाँ? हाँ, कितना पढ़े हो? 6 तक पढ़े हैं। 6 तक आप पढ़े हो? हाँ। हम आड़ी वाड़ी में पढ़े हैं। आड़ी बाड़ी पढ़े हो? हाँ। यार, से देखो, आड़ी बाड़ी पढ़ी ना, यहाँ आए हैं अरे, हम कहे दिन जाओ तुम कब्रिस्तान नहीं, यहाँ आए हैं कनेक्शन करावे। तो हमें कनेक्शन करो, हम ला, जे पहले प्रधानी लड़ी पहले हमरा वो करो, ऑपरेशन करो। हम प्रधानी लड़ी थे। कि रुको, पहले हमरे वो करो। कोई रुके रहो, हम पेशाब करके आए थे 1 मिनट। कनेक्शन पहले करे। अभी पेशाब करे। आए गए ना हम पेशाब करके। अब हमरा लेव कनेक्शन करो, मतलब ऑपरेशन करो। अरे भैया, इका नामिनेशन का हाथ है। नामिनेशन? तो हाँ। वही करो। कि के पहले करत हो? अरे तुमरे करी कब्रिस्तान वाला। शादी हो, घूस खात हो, हम बताई देबे। घूस खात हो? अरे भैया, अबे तुम घूस खात हो? पहले हमरे करो। 2 दिन के बाद आए, अपना ले जाओ ना। होई गवा हमरा? हाँ, ले, पकड़ो। हाँ, तो ठीक है। चलो, कोई बात नहीं, ले। होई गवा हमरा? हाँ, होई गवा। तुम पढ़े कितना हमारे यहाँ? अबे, आड़ी बाड़ी पढ़े ने। आड़ी बाड़ी पढ़े उनका। अब खुरपा पकड़े, अब खुरपा पकड़े रे, घास छीली थे, अब प्रधानी लड़ी थे। आड़ी बाड़ी पढ़े। ला भैया, ला। हाँ, एक कनेक्शन कराओ है। अबे, इनके कनेक्शन ही ना करो यार। कनेक्शन न करिए, आड़ी बाड़ी में पढ़ के, पढ़ाई करके जब अभी खुरपा से घास छीले ना, प्रधानी लड़ी थे। लड़ो। तो देखी तो तुमका हम। जाई थे अब। हमरा कल पर्चा दे दिया तुमका। नामिनेशन करो, कनेक्शन हमें करो जल्दी से। ले जाओ, कंपाउंड जाओ। कंपाउंड जी? हाँ, नामिनेशन का देगा। अच्छा, नामिनेशन का आता है। हाँ। हाँ, ऑपरेशन करा दो। ले पकड़ो, होई गवा। होई गवा? हाँ। कब आए? 2 दिन के बाद आओ, जमा को। रोज रोज आऊंगा, करे तो कैसे मैनेजर हो यार? हमें बताओ। बताओ, आड़ी बाड़ी पढ़े तुम के यार, कनेक्शन कर दियो। का कहा तुमका? अरे, नामिनेशन हाँ, तो उनका तुम नामिनेशन कर दिया यार, हम 6 तक का पढ़े। चलो, तुमरा चुनाव चिन्ह हो बैल। क्या यार, मारी थबला। अरे, जैसे बैल हो, सुन तो ये चुनाव चिन्ह। तो बैल है ना? और का? ना, हमरे निशान दे। तो तमीज से बात करो साहेब हो, ठीक है? ज्यादा ना अबे, आड़ी बाड़ी पढ़े ना। आड़ी बाड़ी पढ़े मारवा, बड़े आए हो, बहुत पहले औकात है तुमका। प्रधानी लड़े जाते हैं। कहाँ बड़े प्रधानी लड़े, मुँह देखे हो? तो अपना मुँह तै देख। तै देख। तै देख। मुँह देखी नहीं है। आड़ी बाड़ी पढ़ के यहाँ प्रधानी लड़े आए हैं। ज्यादा बहुत ज्यादा ना पढ़ो, अच्छा, अच्छे। ज्यादा अभी तू देही दशा ना देखाओ। बहुत ज्यादा नहीं, अच्छे ना नहीं, पढ़ो। एक ठूसा में देही सब अंदर हो एक चक्कर में बैल पर उतर दिए। मैं हाथी बन के, हाथी बने, हाथी बने। अपने आप को वो बना हाथी तो हाथी निशान। एक थपड़ा मारे में तो दांत सब बाहर हो गई तुरंत। चुनाव चिन्ह ले आ, तो चुनाव चिन्ह लेके जाओ। तो ये चुनाव चिन्ह तो तुमरा बैल आवा है। बैल। ये बैल निशान है। या बैल हो, तुम बैले रही हो। अरे तुमरा देखी तो कौन आवा, तुमरे हाथी आवा है। या पाए हो, हाथी पाए हो, या शकल देखो हाथी। अपने शकल देखो, बैल हो। देखो हाथी। बैल देखो, अरे हाथी देखो। हाथी देखो, शकल है बैल, बैले रह गई हो। प्रधानी लड़े। बैल नहीं के। हट। दादा, हमें चुनाव निशान बैल है, हमका वोट दिया जाए। हमका हाथी हो ये? नहीं, बैल, हमरा बैल है। वो हाथी पुराने प्रधान के रहा है, जो काम हम कुछ नहीं कराई है। तो ऐसा करो कि वोटवा हमीन का दियो। दिया जाए, और का? हाँ, तो वोटवा दियो, ये आपके जो प्लास्टर व्लास्टर नहीं हुआ है, ये सब करवाए देबे। ठीक है दादा, ठीक। हमीन का दियो वोटवा। हमका वोट दियो, गधा पे खड़े हैं और तोहार घर बहुत बड़ा बना देबे। भग, भग, भग। का हो? ऐसे ना गधा खड़े हो। गधा पे का हुआ? भाई, आए ना काबिल है। तोहार घर मार तोड़ के दूसरा। दुई मंजिला, एक मंजिला में तोहार घर में तोड़ के। बड़के अप्पा वोट दियो, हाथी, हाथी चुनाव निशान है। सब लोग। दादा। हाथी का। हाँ। और अबसी वोट दियो तो अबसी जो मकान पक्का है, ओकर बहुत अच्छे काम करवाएंगे। कच्चा कराए। कच्चा करवाई देबै। और जो रोड जो पक्की है, खोदाई के पानी का वो ये तालाब करवाई। तालाब करवाई देबै। ठीक। बढ़िया, ठीक है? हाँ, और जो अगर पैसे कुछ जरूरत हो तो बताओ, आओ वहाँ पर कोठारे पर आओ, बढ़िया व्यवस्था करे हैं। ठीक। भेज दियो कोई कहीं शाम। चुनाव चिन्ह दादा बैल है और अबकी जितावा जाए हमका। हाँ, तो अगर जिताए दो तो आपके दादा, हमरे चुनाव निशान हाथी है। हाँ, तो ठीक है दादा, हमका दियो। और अगर कुछ जरूरत हो, चले आओ, यहाँ पे है व्यवस्था ए, करे। ज्यादा बोलियो, ठोक ए, अच्छा अच्छे पढ़े हुए हो, वो बहुत ये अंग्रेजी ना बोलो, आली बाली पढ़े, आली बाली पढ़े से प्रधानी ना अच्छा, अच्छे पढ़ के सुनाओ, तुमसे ज्यादा पढ़े हैं। दागिन देबे, इसके अंदर डेढ़ इंच पढ़े हो, बताओ तुम। हाँ, आली बाली नहीं, आली बाली पढ़े नहीं, तुमसे ज्यादा पढ़े हैं। पहले हम घास छीले तो गाँव प्रधानी लड़े थे। कक्षा 6। 6 माने कुछ ना होते हैं। हम आड़ी वाड़ी पढ़ के आए, निपटे डंडा मारी तो। या का बंदूक देके तेरी पार्टी भाग ली? कोई नहीं भागे। कहाँ भागी? आओ इधर आओ। देखो भाग ली। देखो भाग ली। तो भाग अभी। ना भागी, ना भागी। भाग ले थे। दादा, हम ही का वोट है। हाँ, दो जने। हाँ। हमका दियो तुम वोट। ठीक है, दो जने की है, दियो। नहीं, यही इनका है। अरे, अरे, और छोड़ो। मार दिया। अरे, करी, करी, कोनो हरा नहीं अपना करे, मार दिया। अरे, बे को, बे। चुप। काउंटिंग शुरू है, चलो देखा जाए। तो हम भी देखें। तुम काहे के मिलिट्री बने हो? ई प्रधान लोग का यहाँ बैठावा जात है। हम भी देखेंगे। सबका हटाओ यहाँ से। ए भैया, पीछे हटो। ए, गधा वाले, चलो पीछे हटो। भैया, ई ना होते। हम प्रधान है। हाँ, यहाँ बैठो चुप कर। 2 वोट पे हाथी आगे चल रही है। चलो। हाथी जिंदाबाद। भैया, काउंटिंग चालू है। 10 वोट, 10 वोट बढ़ गए हाथी वाले। हाथी जिंदाबाद। बैल जिंदाबाद। हाथी जिंदाबाद। बैल जिंदाबाद। हाथी जिंदाबाद। बैल जिंदाबाद। बैल जिंदाबाद। 15 वोट बैल वाले मगर चल रहा है। जिंदाबाद, जिंदाबाद, बैल वाला जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, हाथी वाला जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, बैल वाला जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, गधा जिंदाबाद। 20 वोट हाथी वाले का आया है। और 35 वोट बैल वाले का आया है। 35 वोट बैल वाले का आया है। और वो जीत गया। और गधा वाला 1 वोट पाया है। ए, हाथी वाला खिंचाएगा। ये हाथी रहेगा। ए, हाथी रहेगा। ए, हाथी रहेगा। ए, प्रधान हूँ मैं, प्रधान। ए, गधा मुझे मारा। ए, गधा, गधा वाला गवा, गधा वाला गवा। मैं पर मार पड़ लेने हैं यहाँ हमारे पाँव पकड़ ले। अरे यार, हमने जीता था, तुमने जिता दिया। प्रधान हूँ, मुझसे टक्कर लोगे तो दगवा दूंगा। देखिए, दुर्राटे काट रही है, ओम थो। देखिए, धर्राटे काट रही है, ओम थो। ले भैया, ओम थो। ले भैया, ओम थो। उठा, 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 उठा। ये गधा वाले पहना दिया हमने।